अब राशन में है लफड़ा, अब कानून बना है तगड़ा। बिन अंगूठा लगाए राशन ना मिल पाए रे, घर आजा परदेसी कोटेदार बुलाए रे, घर आजा परदेसी कोटेदार बुलाए रे। बाबा, पैर छुई बाबा। हाँ बालक। कहते बाबा, हमारे के बहुत बड़ी परेशानी है। परेशानी? हाँ। बालक डरा जिन, बाबा के दरबार में आया, परेशानी बतावा। हमरे मेहरारू गदेला नाहीं होत। मेहरारू तोर गदेला ना होता है? नाहीं। बाबा, कौनो उपाय बताओ बाबा। उपाय? अच्छा ई बतावा। हाँ बाबा। शादी भया तो है? नाहीं बाबा। तो का बालक बाबा के ध्यान भंग करे आया? बाबा, गलती होइ गई बाबा, कौनो उपाय बता देते न। बालक, उपाय तो होइ जे। बता दें बाबा। आपन नाम बताओ। हमारा नाम है महंगू। महंगू। गाँव का नाम बताओ। गाँव का नाम तिगुड़ी। तिगुड़ी। अच्छा, पूर्व में मोहार है का? हाँ बाबा, हाँ। और दक्षिण साइड खिड़की है? हाँ बाबा, तोहका कैसे पता बाबा, अंतर्यामी? और तो और पिछवारे पेड़ है का? हाँ बाबा, दो तीन पेड़ है, महुआ का है, आमे का है, और का कहत ही, इमली का है। हाँ, तो जौन आमे के पेड़ है, हाँ बाबा। वही पे जाए के हाँ। 1051 रुपया हाँ। चढ़ाए द्या। अच्छा बाबा। ओकरे बाद पीछे मुड़ के एक्को दाँव जिन देख्या। बाबा, अगर लख देब तो का हुई जी? लख देबे तो काम न होए। अच्छा बाबा। फिर जिंदगी में तोहरे लड़कियां न होए। ठीक है बाबा। बाबा, आपे दक्षिणा ना ले। बाबा दक्षिणा ना लेतिन बालक। बाबा, हमारे उपाय, मतलब हमका उपाय बतावा तो हम बाबा ले लें कुछ। आपकी इच्छा बा बालक ना? हाँ। तो हमरे पपीता देवता क 1 रुपया चढ़ाए द्या बस। 1 रुपया बस? हाँ बस। जौन उपाय बताए बाटे ओकर जाए के कइ ल्या भाई, हाँ तुरंत। ठीक है बाबा। हाँ, ई चीज के बताया जिन। ठीक है। हाँ, नाहीं काम ना करे। बाबा, लेकिन बहुत अंतर्यामी हैं आप, बहुत अच्छा हैं, जौन बिना फीसिक का आवत ही, मतलब कि उपाय बता देत हैं। हाँ बालक, हमारा काम है ये। ठीक है बाबा, चलते हैं। जाओ। बाबा कहे रहन पीछे मुड़ के जिन देख्या, अब बाबा हियाँ हइयो नाहीं यहाँ। एक दाईं न होए देखिन ली का होत है। हे बाबा! अब राशन में है लफड़ा, अब कानून बना है तगड़ा। बिन अंगूठा लगाए राशन ना मिल पाए रे, घर आजा परदेसी कोटेदार बुलाए रे, घर आजा परदेसी कोटेदार बुलाए रे। साफ हो गया है, बतावा। बरुक उहे लड़किया हमार रहन तो बढ़िया, जौन काम सोचत रहन, कहत रहे, कइ डावत रहन है। आ एक जने कहा, "ससुर, इनका पता ही नहीं ना, होत भैन सारे निकल जइहैं।" और जैसे सोचे से रहा कि हमका हियाँ जाए के, हियाँ घूमे के है, बतावा का करी, इतना काम समझाए रहे, साला एक्को काम नहीं करिस। इनका आज हम कसो कहाँ ही? का बाबू? कहाँ घूमत है? वो अइसने काम से गए तनी, बहुत जरूरी रहा। अरे बतउबे कौन काम से गए है? बाबू, तोसे बतावे लायक ना बा। हमसे ना बतावे लायक बा? नहीं। अरे तो के है घर में, कैसी और बतउबे तू? अरे हम बताए देब केहू से और से। मतलब गौना वाले से बताओ जाबे? गौना वाले जरूरत ही नहीं है। हाँ। वैसने गए रहे बाबू, कहत ही। हमार कहे के मतलब? हाँ। तोहका कोई डावे कहे रहे, बालक कहे रहे, ना कोई डाया है। हाँ। आ सोमई हियाँ से उनका दुल्हन कह रही, माठा लाओ एक लोटा, माठो लावे नहीं गया। बाबू, इतना मठवे काहे पियत है? अरे, बुढ़ाई अवस्था के शरीर है, हम पे ही सब दिन, पूरी जिंदगी। तो जाके लाए ले, अगर मठवा त लाइन सकत है। जा ससुर नाती, हमार कहा ना करते ना, हमका मारे पाँज लेहे, हमका रहा न देबे तू। तो रहते ना, हमका तो बहियावत ही का। हर बतिया क जवाब। आ एक काम करा, चुप्पे भाग चला, राशन ला, हम चलता ही। बाबू, हम ना जाब, राशन जाए लाए ले, घाम होइ गया है। साले नहीं कि हमार ऊ लौंडा होत, एक आखर में जाता हमरे साथे, जहाँ भेजी तोका हम। तो जाब लिया आइ ले ना, नहीं का। का कहत है? शांत रहबे कि ना तै? चुप्पे चल। चला। उल्लू। उल्लू के बाप। कोटेदार। हाँ। अब की गेहूं अकेला है का? अरे, देखात का हुआ है? गेहूं देखात है। हाँ, तो यह गेहूं आया हुआ है। पर एमे ढोंढ़ा चलता, का तो घरे गेहूं ना लाग पूरे दे यार। अरे यार, ढोंढ़ा नहीं तो कहबे भाई। दरअसल कोटेदार, हमरे किहाँ चाउर खतम होइ गिरा है यार, मेहरारू हमार भाते खात है। अरे तो का करे भात वाली मेहरारू ले आया है? 5 किलो घर से लाके अपने दे देते, झंझटे खतम होइ जाए। शांत रहा, ले 5 किलो भर ले। और 2.5-2.5, मतलब, 2.5-2.5 किलो के आटे तसलाई। हाँ, फिर 7.5 किलो भरा, 2 किलो भरवाई ली। काहे का भरे वाले यहाँ ना आए? काहे ना आए? फालतू बोलबा ना तो फिर राशनवो न देबे भाई, जानता है कि ना है? एक बात, आज जौन आटे आया, सब केहू लेट लपेट, उल्टा दाएं के दुनिया कानून करता है। जब भरवाई तू ले ले, तो कोटेदार का बेची हैं, जौन बात है। फालतू ना बोले, राशन ले को चुप्पे राशन ला, निकला हियाँ से। अरे तो वैसे देबे का, वो राशन कार्ड लेबे का केहू के? काट लेबे यार। ऐसे कंप्लेन होए अब, कंप्लेन। अरे जा, तोहरे 52 जने कंप्लेन कई बैठा, ठीक है? 53 जने हो गया। कोटेदार। हाँ। हमका चीनी चाहिए। चीनी तो ना आया है। अब ना आया है तो हमका तो जरूरी है ना। अरे यार, तोका चीनी कौन इतना जरूरी है? दुकान से ले ले यार। अरे यार, तीन टाइम मेहरारू चाय पियत ना, तो लागत है। अरे तो यार, अब हम तोरा मेहरारू ठेका तो ना ली नहीं यार, कि तोका हम चीनी दे ढो ढोए। कोटेदार। हाँ। राशन मिलता है ना? हाँ, राशन मिलता है। कै दिन बटे? कै दिन का बटे? अबे तक कहाँ रहा है? 2 दिन से बांटत ही। तो चिल्लवाए दे कर ना कहूँ ना मिलता है। चिल्लाए वाले यहाँ ना आए आज। अरे भरा, जल्दी निकला। अरे भरत है कोटेदार। और एक काम करा, समझा, इतना ज्यादा ना भरा जा। कोटेदार, तराजू रख ले अक्खी। ले, 10 किलो ले ले, तू जाए, चार तसला। बताओ, ना तराजू है, ना कांटा है, वैसे देत है ना, अपना पता नहीं कितना बाटे। अरे तो है अनजवा पूरा हो से मतलब है कि तराजू और कांटा से मतलब है? तो कितने क्या? 2.5 किलो का। 2.5 किलो के। चलो, हम घर ले जाके तौलवाओ कांटा पर। हाँ, जा तौलवा ले, चाहे जहाँ। काटी कोटेदार, कै रुपये में देता है? यार, रुपया वाला ना आया यार, अब की फ्री वाला आया। ज्यादा बाढ़ी हो, दे दिया। कोटेदार है, वो देखते रहने, भर भर एकदम ये बात है। हाँ? बेटवा, काम करा, अब की फ्री वाला कहा था जानता है? इनसे पूछा नहीं, भर लेंगे, जाओ, इसे भाग चला जाए। ए काका। हाँ भैया। ज्यादा फालतू बोला ना, समझा था कि ना? अरे, आपस कहा था फ्री वाला आटे। कोटेदार, चलते, जय राम। हाँ, निकला, निकला। कहो। हाँ कोटेदार। ज्यादा तो ना भर लीस। हमका का पता, तोहका ध्यान देक चाहिए। ये बिना का तराजू रख ले। का तराजू रख ले यार, तुसे बार बार आए है यार, इधर भर लेता है सब यार। जल्दी जल्दी भरा तू यार। का दे कोटेदार? हाँ। कै रुपये, मतलब पैसा वाला कब आए? अरे जब आए तो यार बताओ पैसा वाला, अगर ज्यादा बाढ़ा हो रुपये दे देना, कहा तो वही। बाढ़ी नहीं यहाँ। एक। कहो। कोटेदार? हाँ। जय राम। अरे भाई, कहीं जय राम करे क्या तो? ए, जय राम भैया, हम भुला गए यार। यार, श्यामलाल काका, देखा, ज्यादा नाटक ना है हमरे लगे। चलो, ठीक है। हाँ, ना बोलो। मूड ऐसे गरम है यार, तुसे और पगलवाया है यार। कोटेदार? हाँ। न हो, अपन हमका दे दे, जो रखा है। काहे को आपा दे दी? हैं? काहे को आपा दे दी? दूसरे के यार तोहका दे दी? पर्ची हमारे काट देना, कोटेदार। हाँ। बोरी दूसर खोला काम है। भैया देखा, बोरी खोले वाले वहीं यहाँ ना आए। और एक काम करा, तुहू काका आया कल, आज यहाँ ना आए, आज मिल ना पाए। ए कोटेदार। का हो? यार, ये जब जब आए तब तब ये लो, दुई दांत लौटाए यार हमका। अरे दुई दांत लौटाए तो का करे, आवत है लेट लपेट। मतलब सब फ्री वाला देता, हमका रुपया वाला देबे यार। अरे रुपया वाला ना देब, कल आइया मिल जाए ना भाई, बोरी खोले वाला ना आई बा। अरे तो हम खोल देई। भैया, जौन है भर ले, एक तसला कल आइके ले ले, ठीक है? चलो, ठीक। जा, खोला, देखा दवाई बोरी। ए, ये यार। कहाँ लगा दे चोरी के इल्जाम रे, गोदाम जौन हमार खोलत रहन। हाँ, तो ओका बुलावा ना खोले वाले का। हाँ, तो भाई, इमरजेंसी में का है कतौ? सब लोग घर चला गए। ए यार, दे दे यार। अरे रोज रोज ना, तू आवा था, आज चला आया। अरे यार, राशन कार्ड हमारे जो है, तोहका कैसे दे? पगलवा है यार। एक काम करा यार, कार्ड लेके जाए, खोज जा। हटा। सैनिया कहाँ करेंगे? सैनिया आई कह दिया। कौन सी नहीं करवाया? कौनो जरूरी है सबसे साइन करवाई? लूटे, हाँ, लूटा, सबके लूटत रहा। एक काम करा, लाइक काका तू खसका ही खाता। हमका तो यार 2-4 किलो दे दे। अरे कहाँ से दे दी यार, एक तसला नहीं कम होई क्या काका? अरे यार काका, राशन लेता, भीख मांगा था तू। तुमको बताइए, हटा, हम खोल ले। अरे आया, हाँ, खोल ले जा। अपना भगवान जांगर दे। ए, खोल ले जा। अपना भगवान जांगर दे, हम खोलब। हाँ, जांगर दे, तू कैसे खोलबे? तोरे सामने तौल के ले जाब। और तू का गुब्बारा फूलता? वैसे वह दान लौटा दे रहा, ओकरे बाद अब की वाले महीना में आवाज आई है तो अजुआ भी हरकत करे है। हाँ, ये गति होबे करे, जब लेट लपेटा हो गया तो ये गति होए, पकड़ा और निकरा हियां से। ए, फाट जाए ना तो जान ला तू फाट जाओ। अरे सुना, हाँ। अब की आया वोट मांगे तब बदला, तो हाँ, घबरा जिन। का है वोट मांगी? प्रधान थोड़ी है। अरे तो नहीं देवा यहाँ कोटवा इनकी, इनके यहाँ बाटे, हाँ, नहीं आबा। अब की तो हाँ, ई कार्डवा ना, जौन अब की लनौनो आई गया है रसनवा बिना ना, अगले दान रसनवा ना आए, तोहरे नाम कटवाए दे। जा। कटवाए दे, देखा जा अमीर है। हाँ, दिखा देब अमीर है। आज हमका फोटो दिखावे के, क्यों घर दिखा देबे? जा। देखा जा बेटवा, सुन ले इनका। जा, तोहार टेटात हा जितना ई सब भोगबे तू, जा। बा, तोहके भोगवा, हम तोहरो, तू कटवा दे। हाँ, हाँ। चीनी में खरीद दे, देखा 2 किलो। यार भैया, नाई बा यार, नाई दई दे दे यार। हमको हाँ। दई दे, जब आए चीनी में तो काट ले, हम फिर ले आओ तो। गजब यार, आदमी यार, का काट लेबे यार, पैसा लगाए दुकान से ले ले यार। मिला ले उनसे, हाँ, मिला के दई दे। चुप, भैया। चल, हाँ, कोटेदार। हाँ, चला। चल। कल आया भैया, एक तसलवा आप लाई, हाँ, ठीक है? ठीक है। तसलवा हम ही ले जाते हैं। कहाँ तसलवा ले जाते?